बड़की जिज्जी, इनके सबके पूजा पाठ होइ गए, अब चलो बूढ़ा के तनका सेवा सत्कार कइ दीन जाए। हाँ दखिनाही, सही कहत हउ, आखिर में बूढ़े के बदौलत तो ये सब हमरे सबका मिला है। बूढ़ा के तो खबवा निकार के अलगे कुल परस के धइ देहे हई, और खबवा दे दीन जाए बूढ़ा का। अब बूढ़ा खातिर जौन फला फलूटवा खरीद के लाइके धरा गए बा, चलो उहो दे दीन जाए बड़की जिज्जी। हाँ बहिनी, चलो कुल दे लेके बूढ़ा के गोड़ वोड़ धइ लीन जाए, आशीर्वाद वाशीर्वाद ले लीन जाए। अरे हाँ बहिनी, बूढ़ा खुश तो जानो दुनिया खुश। अरे वाह मोटका, कम से कम तू यतरा तो समझ गइउ अब। बड़कऊ, बड़की जिज्जी बहुत मोहात ही अम्मा का। हाँ, हमार भौजी तो मोहात हइये है अम्मा कहिया, लेकिन खाली हमार अम्मा बोले ना बस। बूढ़ा के भला मुँह बंद रहे। अच्छा चलो भाई, भूख हमरे बहुत जोर लागी है। केतना बड़ा करिया जापन पोढ़ कइ के हम पूरा दिन भूखी रहेन। अरे वाह भौजी, एक डिब्बा छेना खाई, एक लोटा पानी पियो, तब्बो तोहरे अबहीं भूख लागी है। अरे जाओ देवर जी, 1 किलो मिठाई हमरे इतना बड़े शरीर महिया कहाँ जनाए परे। अरे अच्छा जाए दियो, चलो बढ़िया बढ़िया व्यंजन बनाई के धरे है, पूड़ी, सब्जी, खीर, मटर पनीर, काजू पनीर, पकौड़ा, पकौड़ी। चलो सब खावा जाए भाई, अब हमरे रहाइस नाई है, भूख बहुत जोर लागी है। चलो भाई जल्दी से खावा पिया जाए, हमार बड़की भौजी बहुत जोर भूखानी है। यह छेना, खीर, पूड़ी, सब्जी खाए खातिर तो मोटकी भूखी रहत है। अब ज्यादा हमार देह न जारो, हमरे रिसिया लागत है। यन्हे खरती हम निराजल पूरा दिन भूखी बाटेन, एक बूंद पानी तक नाई पियन, और ये कहत है कि हमरे मिठाई खाए खरती तो भूखी रहत है मोटकी। देखो कैसे चिढ़ गई मोटकी। अरे बड़की जिज्जी, बड़कऊ मजाक करत है, काहे चिढ़ जाती है? अच्छा चलो बड़की जिज्जी, बूढ़ा का आशीर्वाद आशीर्वाद ले लीन जाए, पानी धानी पिया जाए, बूढ़ा अगोरतिन होइहैं। हाँ चलो। नैहर से आवेला चलनिया, चलनिया लागे झालरी हो। नैहर से आवेला चलनिया, चलनिया लागे झालरी हो। ससुरे से आवेला चुनरिया, चुनरिया झल झल झलकाई हो। ससुरे से आवेला चुनरिया, चुनरिया झल झल झलकाई हो। मैया हमको सुहागन बनाए रखना, बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। मैया हमको सुहागन बनाए रखना, बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। मैया बिटिया मिली है बड़े भाग्य से। मैया बिटिया मिली है बड़े भाग्य से। मैया सिंदूरा मिला है आशीर्वाद से। मैया सिंदूरा मिला है आशीर्वाद से। इन दोनों को अमर बनाए रखना, बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। इन दोनों को अमर बनाए रखना, बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। मैया हमको सुहागन बनाए रखना, बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। मैया हमको सुहागन बनाए रखना, बनाए रखना, मेरे आंगन का दीपक जलाए रखना। अरे वाह मोटका वाह, तू तो हमार मन खुश कइ दिहो आज। हमार भौजी हइये है नंबर वन के। अई रहइ दो सब जने मस्का लगावे का, है नहीं तो। सुनि ला ए चौथ मैया, सुनि ला ए चौथ मैया, करी फरियाद हो तोहार, भक्ति बसी रहै हमरे तन मन प्राण में, तोहार भक्ति बसी रहै। सुनि ला ए चौथ मैया, सुनि ला ए चौथ मैया, करी फरियाद हो तोहार, भक्ति बसी रहै हमरे तन मन प्राण में, तोहार भक्ति बसी रहै। तू ही मोरी सासू से सासू हो, तू ही नी महतारी हो, तू ही नी महतारी नी हो। तू ही मोरी सासू से सासू हो, तू ही नी महतारी हो, तू ही नी महतारी हो। ए मोरी सासू तोहरा आशीर्वाद दियो अम्मा अपने पतोहिया का, बढ़िया तगड़ आशीर्वाद दिहो अम्मा। खुश रहो, बाएं गोड़ के लंगड़ रहो, दाईं आँख के कानी रहो, घर भरे में सबके नानी रहो। अब्बे मारब कलऊ तू सझाई जाबो, ई कौन आशीर्वाद हुए? रामलीला मइहाँ तो कहत रहा जोकड़वा अम्मा। तो रामलीला होत है? कल्लू बेटवा, ई सब बात गलत है, ई सब नाई कहक चाही बेटा। यही मारे बड़की जीजी इन्हें रामलीला वामलीला देखावे नाई लइके जात रहन। ई बूढ़क जाति ई सब होत बाटे, दुनिया भर कलजुगही उसिक के आए बे वहाँ से। अरे जाए देतिउ, उ छोट भरे खाए वही ई कुल का जाने, उ का कहक चाही, का नाई कहक चाही। तुही बूढ़ा इन्हें मूड़े चढ़ाए चढ़ाए बिगाड़ देती है हो। अरे चुप रहा घुघुटाहा, चुप रहा। आज करवा चौथ हुए, बूढ़क बोले वाले नाई चाही। अरे हम कहत रहेन बूढ़ा, कलुआ कहीं इतना बढ़ावा ना दियो, नहीं बिगड़ जाए। अच्छा दियो अम्मा दियो, बड़की जीजी का आशीर्वादवा दियो, हमरे सबके नंबर आवे। कब से लइके खड़ी है, हमरे सब अगोरित है। दियो आशीर्वादवा अम्मा, दियो अम्मा। खुश रहो मोटका, खुश रहो, खाए पिए टन्न रहो, एकदम मोटाई के भैंस भय रहो। दुई मोहारा फोरे है, तीसरा मोहारा जौने फोरे के परे। सासू अम्मा नीक नीक आशीर्वाद नाई देतिउ? अरे मोटकी, तही तो कहत हिस कि हमें नीक नीक आशीर्वाद दियो, तो वह तो आशीर्वाद हम देइत है। तब ठीक बा अम्मा। अच्छा बड़की जीजी, अब उठो, हमरे सबका आशीर्वाद लिए दियो। लियो सासू अम्मा, जौन जुरत आटत बा हमरे तौन लियो। दियो अम्मा, दियो आशीर्वादवा। खुश रहो, आबाद रहो, बोले मा जिला जीत रहो, बोले मा तू कभो ना हारो, तीनों कुल तू तारो। अरे अम्मा, ई कौन आशीर्वाद तू देती है? अरे तू ही तो कहत रहू कि डेरावे वाला केहू के नहीं चाही, जौन कहा खुए तौन जुरते तेकरे मुँह पर कह दिए। अरे नाही अम्मा, कौनो दूसर आशीर्वाद दियो। घर मा प्रसन्न रहो, घर के देवी रहो लक्ष्मी। करे घुघुटहिया, कुल आशीर्वादवा तही ले लेबे, कुछ हमरो खरती छोड़ दे। जय जय हो दुल्हा के माई की। जाओ जाओ ललका जीजी जाओ, तू ले लो आशीर्वादवा। अरे छोटका जाइत हई, तू तो जौन मेर कहत हो कि जान परत बा कि राशन बिकत बा, जाई दौड़ के ले लेई। लियो सासू अम्मा, जौन हमरे जुरा आटा जौन तोरे खरती ले आयन हम, हमें आशीर्वाद दिया, दोनों परानी सुखी रही। जियो, नीके रहो, खुश रहो, अपने मर्दे के आँखी के पुतरी रहो, सदा सुहागन रहो, हर घर के खबर लेके आवत रहो, सबके घर मा आग लगावत रहो। अरे सासू अम्मा, ई कौन मेर हमें आशीर्वाद देती हो? तोरे बेटवा खरती हम दिन भर करवा चौथ निराजल भूखी रहन, और जौन जुरा आटा जौन तुहे खरती लइके आयन, तहार आदर सत्कार करी थई, और तू हमें ई मेर आशीर्वाद देती हो, और कौनो नीक सोक आशीर्वाद दियो सासू अम्मा। चलो लियो आशीर्वादवा लियो। अई जरे जाए बहिनी, यह घंटा इन्हें सबका आशीर्वादवे लियत लागत बाटे। बड़ी आशीर्वाद वाली बनी बाटी। यह भूख के मारे हमरे रहाइश नाई है, हमरे पेटे में यह कटाउन परा बा। इन्हें सबका मारे आशीर्वादवे सूझा बा, हेल नहीं तो। अई जरे जाए बहिनी, इनके सब जनी यही लिए दिए हैं आशीर्वाद। हम तो चले थे रसोइया महिया, हमरे भूख के मारे रहाइश नाई है। खुश रहो, दूधन नहाओ, पूतन फलो, दूनो परानी खुश रहो, हमेशा साथे रहो, सदा सुहागन भगवान बनाए रहे। करवा चौथ महारानी तोहरे सबके जोड़ी अमर करें। ई दिहो ना सासू अम्मा तगड़ वाला आशीर्वाद। अच्छा चलो, अब दिहन तोरे सब जनी का आशीर्वाद। अब दिन भर भूखी प्यासी रहो, चलो खाना वाना निकालो, सब खावा पिया जाए अब। चलो जीजी चलो, निकारी खाना वाना, खावा पिया जाए। अरे मोटकी कहाँ गए रे मोटकी? ऐ सासू अम्मा यहीं खड़ी तो रही बड़की जीजी, कहाँ चली गई? ऐ गए होए कहूँ मोटकी। चल ललकी दखिनाही, चल निकारो, हमरे से खावा पिया जाए। अब वो आई तो फिर अपन खाए पिए। ए कलुआ, गोलुआ, चल तोहरे दोनों मिला खाए ले खनवा, तोहरे सब जने कब खाबो? चल गोलुआ चल, मम्मी अम्मी थील उल